यार, एको कबाड़ी सबाड़ी ना आवत, घर में इतना कबाड़ भर गया बा, जगह ना है। कबाड़ी यार, देखत ना है, वाह, वाह देखा। का हुआ है? इधर आओ कबाड़ी वाले। आवा। आ गए हो, बतावा, का लेके आए? कबाड़ उबाड़ मारे का यार, वो बेचे का है, कितने में लेता? कबाड़ तो बहुत लेते, का का देवा था? लोहा है 4-5 किलो। हाँ। कैसे लेता, मोटा पतला? मोटा वोटा जैसे हो, जवन कबाड़ रहे वही हिसाब से लेई थे। नहीं, मोटा तो जा लेके आवा, चाहे जवन हो, जा लेके आवा, वही हिसाब से रेट लगावत है। जा, जा, दुनो जने लेके आवा, हमें यहीं खड़ा होई के बाटी तब तक, जा लेके आवा जल्दी से। बस बंद कर। यार, हियाँ केहू देखात उखात ना, देखी घर और में कौनो चीज होए, चली देख ले, लहाई वहाई ले, आ चली घर में। घर में यार देख ले कौनो कबाड़ तबाड़ तो ना। घर में देख ले यार, बहुत एकदम। ओ कबाड़ी वाले। कबाड़ियो बड़ी। अरे चोरी, चोरी करता है। अरे, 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 साले जवन इतनी तेज हड्डी तोड़ दे, अरे माई रे। अरे चोरी करबे? हम चोरी ना करते हैं, अरे। हाँ। चोरी करबे? हम चोरी ना, तू सबे घर पिछवाड़े कबाड़ भी नहीं, हम सोचे घर में बटोर ले। घर में बटोरबे? घर में बटोरबे? भाग, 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 निकल। चोरी ना निकल, करत रहे। निकल, आग बात दिखाई दिन, निकल। साइकिल वाइकिल ना बेच बाच के नून तेल खा ले। अरे? ऐसा में हमका चूतिया समझे हैं इनका। जाते ही अब कतौ से वहीं मेहरारू है, वहीं जाते लहाओ, जाते लनिया, वो कबाड़ आए, कबाड़िए के बेच उच दे, वो जाते देखी कबाड़ ही न मिले, मेहरारू मिले, चल आओ चली। एक पति हमार है, भगवती ग्यारह खाए पी के निकल ले, तो सूट बूट तैयार कैले निकल ले। वो लड़की के चक्कर में एक है, वो चक्कर में छोड़ के मऊ चला जाता, खाए पिए टनाटन सूट बूट पहिर के निकल लेता, हरदम घूमत रहत भगवती ग्यारह। आवै दाच बताई थे का है जे गाड़ू के, आवै दे। कबाड़ी, कबाड़ी वाला आया है, कबाड़ी ले लो। केस बहुत उदास बैठी हो? हाँ? केस भौजी, बहुत उदास बैठी हो? का करी, नसीब बहुत खराब है हमारे, ऐसा मत। अरे कौन नसीब खराब है, बतावा रच के महू के। बतावत है, बैठा, पानी वानी ले आई? पानी वानी नहीं चाहिए, बस वैसे बतावा कौन नसीब ही खराब चलता है तो। अरे ऐसा मत, हमारे पति बा, यो न पी सी के खाए पी के एकदम सूट बूट तैयार कई निकल ले, तो का बताई यार। तब हमरे साथे चला। कहाँ चली अबे, छोड़े मन नहीं करत है ना। अरे तुम तो कहो बहुत पी लेत है, चला हमरे साथे अब चला। सोचत रहे हैं लेकिन केउ मिलत ना है, वैसे तू काउ बेचत है? ये कबाड़ी धंधा बहुत मिलत है, फायदा बहुत है इनमें। अरे हमार पतिवा कमात हता लेकिन हैजे गड़वा घूमत है एकदम सूट बूट तैयार होइके। तब चला आ जाई 12 बजे। चला आवा 12 बजे लिया चला फिर। चला ठीक है, आवत है ना तो मैं काम में साउते हुई हैं तोहारो ना ना। चला ठीक है, काहे से 12 बजे वाला है ना। हाँ। बिहान 12 बजे का 10 बजे आ जाया। चला ठीक है, हम आ जाए, जाई। ठीक है, जा, जा। अरे रे, कहाँ से तई आवत है हमरे घर से? गए रहे कबाड़ बेचे, कबाड़ खरीदे गया रहे, समझे? कबाड़ खरीद के आवत है। ज्यादा शंका ना करा करा ना, देव खाए भरे के। जा पहले चेक करके आवा, जा। ज्यादा पूछ का आओ बगैर। हाँ, जा। बताएं कुछ तब देखा, बताएं ही तब। करे बहरवा निकल। कहाँ गए रे? का बा? यहाँ आओ। का बा? कौनो कबाड़ी वाला आ रहन का? आत रहन, कहत रहन कबाड़ लइले। कहाँ गवा हाउ? अरे गवा, चला गवा अपने घरे, आउ कहिए कुछ कटा। बात बात ना रहन है? काउ कहे? और कुछ बोलत ना रहन है? का बोले? हरदमे शंकातै रहत है, भगवती गाड़ू। हाँ, उ कौन वहान है? काउ काउ देहा है, दिन है होगा। चल ठीक है, ये सब बात छोड़, जा पानी ले जाओ। पानी नहीं तो का चार चूल्हा का आग दे दे, ले ले हा, पी ले हा, ठूस ले हा। क्या ना दे? कहाँ जात हो? जात ही कामे। कामे जात है? और कुआ? पैसे वैसे कमाई के लाया ढेर के? हाँ, ले जाए, दे दे चार चूल्हा का आग। ना ले यो बस भाई, जब यो वो ओकरा संडिल आओ, जौन जौन संडिल ला मोहरा तो ला। जौन मिले लेके आओ, ना ना लेके आओ। जल्दी से लेके आए, जा, जा भाग। हाँ, जाओ, अब जइहे तब तो पैसा लेके आओ जल्दी से। हाँ, जा, जा। हाँ। अरे जवन कमाई के आए रहा था, पी खाए के उड़ाई ले था, कहा था ये समय ओस, दुनिया ठेसा बतावे आई यहाँ मैं। आज एकदम तैयार होइ गए, एकदम जींस पैंट जमाए। अब जात ही हुआँ, आराम से जात ही, अब हुआँ लग जाओ, एकदम जात ही, अब बढ़िया से उनका उठाए के लइके आओ, चलब लइके आराम से कच के मजा आई जा। जात ही साइकिल पर चलत ही अब डायरेक्टली आ, चलत ही अब 90 गियर में। कहाँ गऊ हो? बहरवा निकला। आवा जल्दी, या तैयार हो के आई गई एकदम बढ़िया। आवा। आ गया का? हाँ, आ गया, चला, चला। कहाँ चली? अरे, जहाँ कल ना कहे रहे तोके 12 बजे आऊ भाई। अच्छा, भगावे लिया जाता है का हम भाई? हाँ। अच्छा, चला। चला बैठा। ये साइकिल ले आई है का? गाड़ी ना आवे तो कहाँ से गाड़ी लेके आई? चला बैठा। यार, तू बहुत कमात है, गाड़ी उड़ी की चला तो तू हमें साइकिल से लिया चलबे, हमार बेइज्जती कराउबे। बैठा शांति से, बेइज्जती जाए तेल ले, चला। चला, अब का करी, बेइज्जती तू करावत है, तू कराई चुको बाद है। बैठे। हाँ, चला। चली? हाँ। बताया? हाँ। चली? चल, का दई? चला, आवत ही। चलाए वाला ना का साइकिल। अरे माई। हाँ, फिर गाड़ी गिरा दिया था, हाँ? गोड़वा तोड़ दोगे हमार। तो का करी आप? चला, तुम बैठी है। हम कैसे चलाओ? मेहरारू हम चलाई, तू मर से तू एक नहीं चला जावत है। पैदल किया चला ना? हाँ, चलो, पैदल, पैदल ही चला। हाँ, चला, साइकिल। बाप रे। बंद। चलत चलत थक गए बाटी यार, कतौ सोहतवाई दे। उतनी देर जवन भैंसियन से बैठी रहू तब ना कहू। थके हम। अच्छा। पानी ना पियत रहन। चला, थका है तब। कितनी दूर है घर तो बस है? ज्यादा दूर ना है भैया, बा, चला। चला। पहुँचे जा रहा है। हमारे घर में चोरी करत रहा, जले मेहरारू लइके भागत है, जाते एकरे पति से बतावे। बंद कर। कहाँ जात है? यार, छुट्टी हो गया ना आज, मालिक के नानी खत्म हो गया ने। हाँ। वो जात रहे, छुट्टी हो गया, जात रहे घरे अब। घरे का करे जाता है? का करी अब? आ तोरे मेरा जौन कबड्डी वाला रहा एक खे, हाँ। तोरे मेरा वो लग भागत है। चला। चला। ए यार, को हमरे घर कहाँ आवत ना आवत रहा रोज रोज। हम समझ ना पावत रहे, काहे के सरवा रोज रोज आवे। हाँ, चला तो यार, ना ले, और को तो भाग गया, तो वो लेबा फिर। हाँ, हमें मेहरारू लग गए जात बनाए। और क्या कहा? हमका शंका रहन है। चला आवा। चला। कहाँ रे, कहाँ? रुक, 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 रुक। अरे रे, कहाँ कबाड़ी वाले हमें मेहरारू ले जाए जाते हैं, हाँ? मारा भाई, भाग जा बगावत के, ज्यादा हमरे साथ जाए, पूछ ले इनसे। भाग सारे। चल, चल ताई घरे, चल। कहाँ चली? चल। हाँ, चली। चल घरे। हमें इनके साथ चलना। भाग सारे, भाग यहाँ से। भाग जा सारे, ना बहुत मार, चल। चल घरे, चल। ना चला, जा। भाग, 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 भाग। आ गया सारे, आज देखा, तोहर कान हिन लाल कर देबे अगर आ गया यहाँ गाँव तक। रुको, बतावत है, अबे आवत है, रुको। हाँ, आया, मिल ले भाई। नहीं, इतना मस्त हम फंसाए रहे, आज पता नहीं कहाँ दूध देन सारन जौन मिले हैं, नहीं गाँव में सारन एकदम चोरकटा ही है। आ गया सारे, आपकी बहुत मारा। आ गया ना, तब देखा, भले इतना पीस, लेकिन जानकारी रहा था ये। है? अंक क्या है, बनाए ना, क्या है ये? चल, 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 चल। चला नहीं ना? हाँ, चल। चल जल्दी, खाना नहीं खा। हमें चलवा, चलवा, तू थकाई दीने है। उतनी देर हम आऊ चलवा, चाहे थकाई दे रहे, जौन बैठी रहू, बुढ़ाई रहे सब। दादा, तोका देखा दई हम। देखा तो वैसे हो। दुबराई गए, फिर चला, ज्यादा दूर अब ना आए, बच्चा, बा, हे, यही बच्चा, ज्यादा दूर अब ना आए। पैदल चल, थकाई दी।